अरे बहिनी, हियाँ तो बड़ा नीक लागत है। अरे हियाँ आए के तो आनंद मिल गवा। लेकिन लाओ ललकी का फोन कइके बलाई, और ललकी आवे तब तनी यहीं वीडियो बनावा जाए कि तौने सनी हम सब वायरल होइ जाई। हाँ, हियाँ का वीडियो बनाई डालब तो हमार भैया बाबू इतना पसंद करिहैं, इतना लाइक सब्सक्राइब करिहैं कि हमें बिल्कुल से फेमस कइ दिहैं। हाँ बड़की जिज्जी, गोड़ धरित है। खुश रहा, खुश रहा ललका बहिनी, और का हाल चाल है? सब ठीक है बड़की जिज्जी, आपन सुनाओ। अरे ललका बहिनी, सब हमरो ठीक है, आनंद है, आप लोग के आशीर्वाद है। अरे खाई वाई कि अभी ना? हाँ बड़की जिज्जी, खाएन वाएन है, बर्तन वर्तन धोए के तनी आराम करित है। अरे ललका बहिनी, अरे यही पूरब वाले बगीवा में चली आवा, जहाँ कुल मोरवे बना है, बड़े सुंदर सुंदर। अरे बड़ा नीक हियाँ लागत है, बड़ा नीक बयार लागत है। ललका बहिनी चली आवा, तनी वीडियो बनावा जाए हमरे सभे, कि तौने से हमरे सब वायरल होइ जावा जाए। अच्छा जिज्जी, हम आइत हन, तुरंते आइत हन, फोनवा रखो बस, हम तुरंते पहुँचित हन। चलो बहिनी, लड़की आवत ही, अब्बे हमरे सब वीडियो वहीं बनाए के डाला जाई यूट्यूब पर, फेसबुक पर, फिर अरे खूब डाला जाई वीडियो कि आज हमरे सबका भैया बहिनी पसंद कई के एकदम से नी वायरल कई दिहैं। भैया बाबू हमार वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर किहो, अपने नात रिश्तेदारी में ज्यादा से ज्यादा शेयर किहो, लाइक किहो, नए हो तो हमरे वीडियो से हमरे चैनल पे सब्सक्राइब कर दिहो भैया बाबू, कमेंट करो तो बिल्कुल ना भूलो, कमेंट जरूर किहो। अरे बड़की जिज्जी सही कही, हियाँ बड़ा नीक लागत है। ललका बहिनी, अब देर ना करते हुए वीडियो को आगे बढ़ाते हैं। अब ऐसन करो ना, हम नाचित है बढ़िया से नी गाय के, और तनी हमार वीडियो बनाए लेओ। हम वीडियो बनाए के आज यूट्यूब पर, फेसबुक पर डाल के हम फेमस होई के तब रहब। आज हमार भैया बाबू हमें फेमस कइ दिहैं। अरे तो एमहन कवन बड़की जिज्जी, लाओ शुरू करो, हम तो वीडियो बनाए माहिर हइये हन, सबसे आगे हन वीडियो बनाए। अरे जानत नाही, शादी बियाह होत है ना तो सबसे पहले नंबर हम अपने मोबाइल लेके वीडियो बना लेते, सबे देखे बाजते, हम देखित ना है, वीडियो बना लेते। वीडियो बनाए के फिर बाद में देखे तो अपने यूट्यूब पे डाल देते, फेसबुक पर डाल देते कि भैया बाबू सब कोई देखें। और सबे यहाँ देखे बाजत, हम देखे नहीं बाजत है, हम अपन काम बनाए में बाजत है। तब बड़की जिज्जी बढ़िया गाय के डांस करो, ला हम वीडियो बनाई है तहार। आज तुम्हें वायरल कर दिहैं भैया बहिनी। हाँ बड़की जिज्जी शुरू करो, हम वीडियो बनाइत है। ठीक है ललका बहिनी, तनी अच्छे से बनायो। पिया बाटा बखरिया अलग रहबै ना, पिया बाटा बखरिया अलग रहबै ना। अलग रहबै ना हो, अलग रहबै ना, पिया बाटा बखरिया अलग रहबै ना, पिया बाटा बखरिया अलग रहबै ना। हमरे ससुर जी के तीना महलिया, तीना महलिया हो, तीना महलिया। हम वहै लियबै ना, हम वहै लियबै हो, जौने मा लागल खिड़किया उहै लियबै हो, जौने मा लागल खिड़किया उहै लियबै हो। अलगी रहबै ना, हम अलगी रहबै ना, पिया बाटा बखरिया अलगी रहबै हो, पिया बाटा बखरिया अलगी रहबै हो। हमरे ससुर जी के तीना बेटउआ, तीनई बेटउआ, हाँ, तीनई बेटउआ। हम उहै लेबे हो, हम उहै लेबे हो, जेकर सरकारी नौकरिया उहै लेबे ना। पिया बाटा बखरिया अलगी रहबे ना, पिया बाटा बखरिया अलगी रहबे ना। अलगी रहबे ना हो, अलगी रहबे ना, पिया बाटा बखरिया अलगी रहबे ना। अरे बन गए ललका बहिनी, बढ़िया से वीडियो बनाई हू। अरे हाँ बड़की जिज्जी, बहुत बढ़िया रील बनायन है आज। चलो बहिनी, बन गवा रील बढ़िया से नी। अब लाओ अपने यूट्यूब पर, फेसबुक पर डाल दी कि तोके भैया बहिनी हमार वीडियो ज्यादा से ज्यादा वायरल कर दिए। अरे भैया बहिनी, बड़की जिज्जी बहुत मेहनत करके वीडियो बनाई ही आज। भैया बाबू, अगर बड़की जिज्जी के वीडियो आप लोग का पसंद आई होई तो लाइक किहो, सब्सक्राइब किहो, कमेंट में जरूर बताओ कि वीडियो कैसन है। फिर बड़की जिज्जी और अच्छा अच्छा आपके लोग के लिए वीडियो डलिहैं। हाँ हमार प्यारे भैया बहिनी, हम बहुत मेहनत करित हन, आप लोग थोड़े हमार सहयोग करो। आप लोग से हम कुछ और नाय मांगित हन, रुपया पैसा धन जायदाद कुछ नाय मांगित हन भैया बाबू, बस आप लोग के प्यार मांगित हन। थोड़े सा हमार वीडियो और आगे करो, वीडियो को हमारे ज्यादा ज्यादा शेयर करो, लाइक करो, नए हो हमारे चैनल पे हैं तो सब्सक्राइब करो हमारे चैनल के यहाँ। भैया बाबू ऐसन करो कि हमारे वीडियो ज्यादा ज्यादा वायरल कर दियो, हमें फेमस कर दो भैया बाबू, ताकि हम और अच्छा अच्छा वीडियो बनाई, हमारे अंदर और अच्छा अच्छा गुण आवे, बढ़िया बढ़िया वीडियो बनाए बनाए आप लोग के लिए दिखाई डाली। देखो हम ऐसा ऐसा जगह आए थे कि वीडियो बनाए बनाए डाले थे आप लोग के लिए। आप लोग ज्यादा से ज्यादा हमारे वीडियो देखो, ज्यादा से ज्यादा शेयर करो, कमेंट करके बताओ भैया बाबू कि वीडियो कैसन रहा। आप लोग कमेंट ना करो तो हमें कौन पता कि आप लोग का वीडियो अच्छा है कि नहीं अच्छा है। कमेंट करो, फिर हम और आगे अच्छा अच्छा वीडियो बनाए बनाए के डालब। भैया बहिनी, हमसे जैसे कुछ बोले में कोनो चीज से गलती हो गई हुई तो आप लोग हमें क्षमा किहो, आपन बड़ी बहिन मान के। हम भैया सबके बड़की जिज्जी हुई, हमार नाम बड़की जिज्जी है, इसलिए हमें बड़की जिज्जी मान के सब माफ करियो, गलती क्षमा किहो हमार। आ हमार ज्यादा से ज्यादा चैनल का सब्सक्राइब किहो, कमेंट किहो, लाइक किहो। ठीक है भैया बहिनी, अब हम दूसरे वीडियो में फिर मिलेंगे, जब तक के लिए टाटा बाय बाय।